जय अवध के माटी, जय अवध के संस्कृति। राम राम, जय श्री कृष्ण, जय सिया राम। आप सब देखत हैं अवधी तक। आज हम अवधी तक के समाचार लइके आए ही कि आज सुल्तानपुर जनपद में काव भवा। तो आप सब जरूर पसंद करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें। हमारे जौन ई अवधी तक के समाचार बा ई अवधी वाला, तो जरूर हम चाहब कि इन समाचार का आप सब पसंद करें। आज बहुत बढ़िया बढ़िया खबर है, हम बतावे के कोशिश करते ही आप सबका। आज तो फटाफट हमरे यह चैनलवा में जुड़ के ज्यादा से ज्यादा कमेंट करब, ज्यादा से ज्यादा शेयर करब, ज्यादा से ज्यादा लाइक करब शुरू कर दें। आप यह टाइम देखत हैं अवधी तक चैनल, एक सहयोगी संस्थान केडी न्यूज डिजिटल पे टाइम पर लाइव चलत बा और सब जितना प्लेटफॉर्म है सब पे लाइव चलत बाटे। तो बड़ी खबर में आज हम बताइ दी कि लगभग रात में कई स्थान पर कई जनपद में बिजली और तेज बारिश के साथ एकदम तूफान आए। लगभग 40-50 किलोमीटर प्रति घंटा के हिसाब से ई तूफान चल सकत है। ओलावृष्टि की संभावना है, ऐसे सब जने सचेत हो जा, बहुत ध्यान कइके रहा रात में। ई बड़ी खबर जौन आए बाटे, एका हम बतावे के कोशिश करते ही कि आप सब सुने, एका समझें। और हम आज के थोड़ी थोड़ी जनपद के जौन खबर यह है, वो सब आप सबको बताए दी। आज सबसे बड़ी जौन खबर है, वो है कि यह टाइम पे जौन पेट्रोल पंप पे थोड़ी सी भीड़ लागत यह है, तो कई जगह भीड़ लागत यह है, लेकिन कुछ जने वही में लिखत हैं कि जौन जिला पूर्ति है, वो एकदम पूरी व्यवस्था ठीक किहे हैं, जबकि यस कुछ नाई ना, जिला पूर्ति फोन ना उठावत हैं, आम जनता परेशान यह है, लाइन लगावत यह है, और आम जनता पूरा परेशान यह है, कुछ ना हो पावत बा, फोन करत बा, फोन ना उठत बा, और ऊपर से उनकी तरफ से ये हो जाए कि भैया डिब्बा में न केहू के तेल देहा, न ड्रम में केहू के तेल देहा, और कतौ केहू के सामने आए के ना बोलत हैं जिला पूर्ति अधिकारी। और ऊपर से लिख दे हैं कि अगर नियम कानून को उल्लंघन भा तो कठोर कार्रवाई कीन जाए। और धारा बताए दे हैं 1981 प्रावधान के तहत 100 जौन बा सख्त कार्रवाई होए। अपना ना आवत हैं जिला पूर्ति अधिकारी से, आम जनता, पत्रकार सब परेशान है, फोन ना उठावत हैं। उनका एक खबर बहुत जबरदस्त अब पूछता है सुल्तानपुर में, आप सब जुड़ी हैं, तो हमें एक बहुत जबरदस्त शो शुरुआत होए वाला बा 8 बज के 42 मिनट पर, तो हमें जरूर आप सब जुड़ी हैं, हमें पूरा खुलासा होए। और एक सुल्तानपुर जनपद की एक बड़ी खबर है कि शहर के विधायक के एक पहल जौन बा बहुत रंग लाए बाटे, उस सीताकुंड घाट पे गोमती कॉरिडोर बने। ई कॉरिडोर का हो तो बहुत सब ना जान पाते, ओहू के बारे में हम जानकारी देबे कि कॉरिडोर का बा, अक्सर यूज हुआ कर कॉरिडोर, कॉरिडोर, तो आम जनता ना समझ पावत ना कॉरिडोर का बा। तो शहर के विधायक के पूर्व मंत्री विनोद सिंह के लंबे समय से ई प्रयास चलत रहा है। अब 3 करोड़ 96 लाख के लागत है। शहर के पौराणिक घाट जौन सीताकुंड घाट है, ओहमे जौन बाटे ई सब बढ़िया से बने, गोमती कॉरिडोर के नाम से स्वीकृति प्रदान कीन गया है। जौन में गोमती घाट प्लेटफॉर्म, पैदल पथ, अत्याधुनिक सुंदर सीढ़ी और सुविधाओं से युक्त जौन मनई जइहें सब गांव से, सब या कतौ से जाएं तो प्रतीक्षालय, बढ़िया बैठे के जगह होगा बने, ऐसा बतावा जात बा। मॉडल शौचालय बने कि जाए के आपन जौन कुछ लघु शंका, दीर्घ शंका जौन कुछ कह सका, तो ये सब चीज बाटे, ये बहुत बड़ी चीज बा। आए बा। और एक चीज और सुल्तानपुर जनपद के बड़ी आए बाटे कि मेडिकल कॉलेज के डॉक्टर प्राइवेट प्रैक्टिस करता है, इनके ऊपर आरोप लागत है, नियम के खुलेआम धज्जी उड़ावत हैं। और कुछ जने आरोप लगावत हैं कि आपन जौन बा नर्सिंग होम चलाए रहा है। तो ये तरीके से होत बा, आम मरीज परेशान है, इहो लेके चर्चा है। आज हम अपने अवधी तक पर लेके आए ही समाचार। हम खास करके अपने दर्शकन की बताओ कि अवधी तक का समाचार कैसे लागत बा। आप सब जरूर सहयोग करें, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें। हम एक नई शुरुआत किहे ही अवधी तक में समाचार बतावे के ताई। हम आपके होस्ट कपिल देव शुक्ल, ये है शुरुआत किहे ही। तो ई जौन खबर रही, एका बताए। और एक बड़ी खबर और है, अखंड नगर क्षेत्र के, जहाँ विधायक के और एमएलसी के एक दूसरे के ताल ठोंकी जात बाटे, तो वही बीजेपी एमएलसी देवेंद्र प्रसाद सिंह का एक जौन बा वायरल लेटर भा है, योगी सरकार के जौन कार्यकर्ता का आड़े हाथ ले हैं और पुलिस कार्रवाई उनका रास ना आवत बा। तो वो लिखे यहाँ चीफ जस्टिस यूपी का कि जौन जितना फेक काउंटर होत बा, ये सब होत बा, स्वतः संज्ञान लेके का जांच करा। अब जनहित याचिका के तौर पर अनुरोध किहे हैं भाई कि भाई आपन का स्वतः करा, ये बहुत ठीक ना चलत बा। और पूर्व दर्जा प्राप्त मंत्री राणा अजीत सिंह के गिरफ्तारी के जिक्र किहे रहे हैं। ओमे 12 आरोपी जौन पकड़ा गया है, जेकरे ऊपर इनामिया भा हैं, उनके ऊपर ये सवालिया निशान लगाए हैं। तो ये टाइम पे देखा, इस आए विधायक का इनके पूरा खेल चलत बाटे, ये उनके ऊपर आरोप लगाए, वो उनके ऊपर आरोप लगाए, वो कहत हम रहबे ना भए, कहत वो नहीं सम्मिलित है। ये खेल राजनीतिक खेल है भैया, नहीं सब खेल है, दूसर केउ ना समझ पाए ये सब। लेकिन जौन खबरिया रही, जौन आए रही जानकारी, ओका सब हम इनके अलावा बताई। और दूसर जौन बाटे, थाना अखंड नगर और कल्याणपुर पर मामले में सोशल मीडिया पर जौन बाटे एसपी साहिब बताई कि कुछ भ्रामक खबर चली बाटे, तो वह आपन अपने तरीके से जानकारी देहे हैं कि इस बात नाहीं ना, ओका अगर समय रहे तो हम आप सबका एसपी काव कहे हैं, ओका हम आप सबका देखाउब। अब हम थोड़ा सा जानकारी दे चाहत ही कि कॉरिडोर जौन कहा जात ही, कॉरिडोर आय का? जब सरकार द्वारा देश के और बड़े बड़े राज्यन के जोड़े के ताईं सड़क, रेल मार्ग जौन कुछ एक दूसरे के जोड़ दीन जात है, वही कॉरिडोर कहा जात है। जैसे अब उदाहरण के तौर पे है कि जैसे दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडोर अभी जुड़ा है, एक्सप्रेसवे कॉरिडोर, ये सब एक दूसरे के जोड़ा गा है। अब धार्मिक स्थल के जोड़ देहे का तो विकसित होइ गया ओका मार्ग, जैसे काशी विश्वनाथ कॉरिडोर बनावा जात बा, अब वो एक दूसरे के जोड़ा जात बा, वही कॉरिडोर बनावा जात है। कॉरिडोर का मतलब सिर्फ इतना यह है कि एक दूसरे के जोड़ने का माध्यम, चाहे वो कमरा हो, चाहे शहर हो, चाहे अर्थव्यवस्था हो, सरल शब्द में इतने जाने कि ये सब रास्ता जोड़े का है, जैसे एक रास्ता उधर से, एक रास्ता उधर से, तो का दोनों को अगर बीच में कतौ दो जोड़ देहे तो कॉरिडोर हो गया, वो थोड़ा विकसित हो गया, व्यवस्था अच्छा हो गया, तो हुआँ थोड़ा विकास हो गया। ये है कॉरिडोर। तो ई जौन आज सबसे बड़ा एक खबर आवत बा आंधी तूफान वाली, तो इहो सब हमरे किसान लोग है और सब गांव के लोग है, जितना कुछ है सब जान लें कि यह तरीके से बाई, तो जाने रहें। और नई नई चीज हम जानकारी देत रहित है यह कार्यक्रम में। और अभी तक समाचार के बतावे के मेन यह है कि हम सब जानकारी दी। अब हम कुछ एसपी साहब का बोले हैं, आज कुछ जने जौन जौन बोले हैं, ओके कोशिश करते हैं कि अगर हमरे पास कुछ आए बाटे खबर, तो हमें हम सुनाई दी कि कहाँ काव बोले बा, एसपी साहब काव बोली हैं और कहाँ कहाँ का मामला। और सबसे बड़ा एक ठे मामला और है अमेठी के, भाजपा जिला पंचायत राजेश अग्रहरी, राजेश मसाला की पत्नी, वो जेल जा चुकी है। अब फर्जीवाड़ा का मामला है, उनके सरेंडर के रहे, मजिस्ट्रेट जौन बाटे कई बार इनके कार्यवाही पे डांटित फटकारिस, ठीक समय पे ना पहुंचत रही हैं। तो इनका जेल भैया, वो नहीं राजेश मसाला होए, जौन टीविया पे प्रचारवा चलत है, वो राजेश मसाला के सन्नी देओल जौन प्रचार करत हैं, वही राजेश मसाला हैं। अब उनके पत्नी के जौन बाटे जेल भेजी गए हैं, उसे जहाँ तक उम्मीद है कि जान बीमारी का हवाला दे के जिला अस्पताल में शिफ्ट हुए, लेकिन बड़ा मामला यह है राजेश मसाला के पत्नी के। तो ई हम एक बार फोटो दिखावे चाहत ही कि ई राजेश मसाला के पत्नी है या नहीं, जेल गए हैं आज। तो ई कार्यवाही भय बा। अब हम दिखावत ही कि एसपी साहब जौन बोले हैं। और एक और बड़ी खबर है, अमेठी गैस एजेंसी पे बड़ी लापरवाही आय बा। 15 दिन से बुकिंग के नाम पे उपभोक्ता परेशान हैं, लाइन लगाए हैं और कुछ ना होत बा। देखा, फोटो आए बा, लाइन लगाए बैठा है, कौनो सुनवाई नाहीं ना, ई हाल है। और जिला पूर्ति अधिकारी केवल बैठ के कहत हैं कि कठोर कार्रवाई होए, अगर कतौ कुछ मिले तो पे कार्रवाई कीन जाए। यह तरीके के चलत बा ई मामला। और सीताकुंड घाट वाला बतौबे भए, हम थोड़ा सा एक जानकारी यह दे चाहत रहे कि, लेकिन यह है कि अब जैसे हमें लगे उपलब्ध होए न होए, हम अपने पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम में एसपी साहब काव बोले हैं, वो पे जरूर हम जानकारी देबे। लेकिन हमें उम्मीद है कि आप सब एका कार्यक्रम का ज़्यादा से ज़्यादा स्नेह दें, ज़्यादा से ज़्यादा भेजें, शेयर करें, जिससे ई अवधी तक समाचार जौन बा थोड़ा सा देश दुनिया में देखा जाए, ये आपन बोली आए, ये बोली के बढ़ावा देक ताईं कि ये का थोड़ा सा और बेहतर करे के कोशिश करबे। एमे और सब बोले वालन का लाउब जौन अवधी भाषा में, अवधी बोली बोलें और कार्यक्रम एक ठीक करबे जौन हमरे हियाँ के गीत संगीत सब कुछ बा, तो हम एका सब लइके आउब बहुत जल्दी। और जौन ये मेडिकल कॉलेज के डॉक्टर प्रैक्टिस करत हैं, इहो एक खबर रही, हम आप सबका बताए हैं। और पेट्रोल वाला बतौबे भए कि पेट्रोल का यह टाइम पर दिक्कत चलती बाटे, लेकिन जिला पूर्ति अधिकारी फोन में ना उठौते, आम जनता इसे परेशान रहत है, फोन करे, फोने ना उठइहैं, तो समस्या कहाँ सॉल्व हो पाए? हले न होइ पाए। और जौन सुल्तानपुर जनपद के बड़ी बड़ी खबर रही है, ओका हम आप सबका बताए देहे। जौन ई चर्चित खबर चलत रही है टाइम पे अखंड नगर के, उहो वाला बताए कि अब जौन देवेंद्र प्रताप सिंह हैं बीजेपी एमएलसी, वो कहे हैं कि भाई जितना एनकाउंटर होत बा सब फेक एनकाउंटर है, ये पे जांच कीन जाए। तो ये आज के जौन खबर रही हम बताए, हम केवल ये जानकारी देत ही आए रहे कि आप सबका कि उम्मीद ही करत ही कि पूछता है सुल्तानपुर कार्यक्रम के पहले एक बार हम अपन आवधिक समाचार जरूर पढ़ब। क्लियर कइ देत ही कि आवधिक एक समाचार हमारे 10 मिनट 15 मिनट कार्यक्रम रहे, ओमे अवधी तक के अवधी बोली में पूरा समाचार रहे, हमारे अवधी तक के अवधी समाचार रहे। हम आप सबसे चाहब कि आप सब ज्यादा से ज्यादा का शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें, कमेंट करें। होइ सकत है भाई कार्यक्रम में बहुत त्रुटि है, चूंकि हम पूरी तैयारी ना कर पावत ही, हम जल्दी से धीरे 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 करके हम एक बढ़िया तैयारी कर देबे। और जब तैयारी होइ जाए तो फिर कौनो हमें कमी न निकल पाए। भाई कमी तो होबे करे, लेकिन कहे के मतलब जितना रहे सब संतुलित किहे रहब कि अच्छा से रहे, सब बढ़िया सुने, जाने, समझें, कुछ हमका ज्यादा से ज्यादा राय दें। तो हम फिर अब्बे बस थोड़ी देर बाद 8:42 पे केडी न्यूज डिजिटल पे लाइव होइ चलती है। भाई तो हम अवधी तक पे लाइव ही और केडी न्यूज डिजिटलो पे दिखावा जात बा, लेकिन यह टाइम पे हम केडी न्यूज ना, यह टाइम पे अवधी तक की ताई हम ई कार्यक्रम किहे ही, अवधी तक की ताई समाचार, अवधी समाचार। तो हम फिर अब्बे 8:42 पे आप सबके सामने लाइव होत ही। कार्यक्रम है पूछता है सुल्तानपुर, जौन में सबसे बड़ी पेट्रोल पंप जौन हाहाकार मची है और जिला पूर्ति अधिकारी फोन ना उठावत है, वो पे एक बड़ा कार्यक्रम होए वाला बा। आप सब जरूर शामिल होए ओमे 8 बज के 42 मिनट पे। हम फिर अब शामिल होत ही, तब तक आवत ही, उसी कार्यक्रम में आवत ही, आप सब फिर वहीं 8 बज के 42 मिनट पर कार्यक्रम मिले। तब तक के ताई जय हिंद, जय जय अवध के माटी, जय संस्कृति, राम राम, जय श्री राम, जय श्री कृष्ण।